बड़ा निक करता। हाँ, तू बतावा। कभी बाथरूम में दूसरे साड़ी कचार दे। दूसरी साड़ी? हाँ। कछार दे। पछार दे। अब ए अम्मा, चप्पल सिउलू? चप्पल बताए, ता सड़ियो बताए रहे, पछार। हाँ। अरे राम हो, मारी भगवानवा कंचुदवा गर्मी केहे बाटइ है। बेटवा के बियाह हौ, पर गवा ही नवंबरवा में हौ, हाँ? अबे हर दिवाली बा, तीजो त्योहार बाटइ, कुल सुलगावे जाए, नेवता हकारी, हर उनके सभी के गावे के बा। उर्दी नाय बा सुलगाव ना, सब भगवान उर्दी बूढ़ा बाढ़ हम लाई ले हैं। उर्दी नाय बा छुए भरे के कि दाना पानी छुआए त उर्दी खरीदे के परे। हमरे वो फोन केहे रहन, कहाँ खरीद लिहू। अब कहाँ जाई हम खरीदे? ये दू ठे बोकरी बाइन सुलगावे जाए, उन्हन के घास पात करिया कि गाइन गोरू के करे जाए, राम जाने हम केतना करी। करत करत हमार खीस निपुर जात बाटे सुलगावे जाए। ई भाव के पतरका के नाति भा बाटे, एक्कौ दिन हम गावे नाय पहुँचे, कहाँ अम्मा आऊ नाय। अबे अम्मा कहाँ कहाँ पहुँचे बतावा, अकेल नाउन पौधे चौक दे, बतावा बेचारी का का करे, हैं? हम तो परेशान हो जाई थे, काव काव करी। ई बोकरिया हमरे बा, एकई बोकरिया हमरे गाभिन बाटइ है। अब बच्चा सच्चा दे देता है, वही करत के खाई पी, तनी बेटा वो बियाहवा ला, तनी सहरा जाई। नहीं पतोहिया आए करे अम्मा। दादा के कोई फोन आ गया बाटे। अरे राम हो। हेलो। हाँ माई, पालागी। अरे बिटिया, निके रह रानी। अउर दिलजानी माई, ठीक ठाक हऊ? हाँ बिटी, भले बाई, हाँ, तू? अरे हाँ, हो, चिन्हत हऊ, हम बड़की बिटिया जहरा। अरे जानत है बिटी जहरी, और बताओ। अउर ठीक ठाक है, अपन बतावा। अरे बिटी, हम ठीक बाई, ओकर चंदन के बियाह पर। अरे माई, पता आज मटमंगरा है, लेकिन का करी, इनके काली चले के ते इनकर बहुत तेज, का बताई, उल्टी उल्टी होत रहा है। हाँ। थोड़ा बुखार उखार रहा, ते एक नाते लेट होइ गल। आज मटमंगरा हमें याद है, सौकेरवा हम 4 बजे से उठ के काम धंधा कर रहे थे, निकरे के रहा है। अरे बिटी, चले जाओ तू अकेला बिटी, जानू हम कुछ कह नहीं पावत ही। और चाची उची गावे ओवे कहलू माई? कहे है बिटी, वो सभी कहत रही, आए जब तोहार बिटियन नाई आइन, अवर केहू नाई आए बा, तो हम सभी केतना संभारब जानू। अरे कह दे बिटिया आइहन, तबले पड़ोसी हइन, खानदान परिवार हइन, तब तक गावे नाचे लोगन मटमंगरा मनावे, अपन भेली वाली मंगौली है बाटे ओटे बिना माई। बिटी उहै है देख, छोटकी छोटकी भेलिया उहै मंगाए है 20 किलो। अच्छा, उ तिलिया वाली मंगाए है? त उहै तिलिया वाली मंगाए है बिटी। हाँ। आउते बिटी कुल ते देख, तै कुल जाना सुनत है, तनी बताउते जाने, हमरे कुल बिसर गया बाटे। अरे का उहै गावे ओवे बोलाए ला, और का उहै दू दू ठे ना, एक एक भेली दे दा, और एक एक मुट्ठा चावल वाला अथवा गेहूं देवाला, और का देबू ऐसे ज्यादा? हाँ, हाँ। आ ज्यादा कवन अपने परिवार है? हाँ, कवन बड़ा पटीदारी खानदानी ज्यादा बटवाई के हैं कवन? आ ज्यादा केहू से लासो मत लगायो, सुनली है बहुत बड़े घर चंदना के बियाह होता। हाँ बेटी, वो बहुत बड़का है नो सबे जानू। हे माई। हाँ? का बोल जाला कि हमें तब का, हमें कौनो चीज दे दिया, अच्छा अच्छा कपड़ा वपड़ा दे दिया। कपड़ा? हाँ। ए बेटी, ये तोहरा ही कुलिया है जानू, तू का घबरात हो? हाँ। जवन तोहर मर्जी का है तवन लिहू। बेटी, अबे हम बनारसी चार ठे रखे है। बनारसी चार ठे रखे हो? तब बनारसी चार ठे रखे, वैसन कुल अबे पाँच छह ठे धरे है। अपने आऊ। का करबा, मम्मी बतिएबा, माई से हमरे? ला बोला। हेलो। हेलो। इनो कुछ चाहिए। पालागी। मेहमान हन का बेटी? हाँ, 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 वो। अच्छा, अच्छा। आए मेहमान, निके रहा, निके रहा। कैसे हो अम्मा? आए भले बाई मेहमान, और तू कैसे बाटा? बहुत बढ़िया है। ये तोहार बिटिया जौन बने, हाँ, हाँ। इतना सेवा टहल हमार कर सक, हमार दिल जीत लेवे। ए मेहमान, हाँ। माइन संस्कारी बाटे। नहीं, बिटिया काहे ना संस्कारी रहे? नहीं अम्मा, बहुत बढ़िया संस्कार बाटे है। और मेहमान तोहरे माई होई? सब बहुत बढ़िया है। अच्छा, भले बाइन समधिन जना बेचारा। हाँ, हाँ। चला भले रहे। तो हाँ, ठीक। तो थी ना भाई। को है? हाँ? हमार धोतिया का चला। करे। हेलो। हाँ। कुछ कहत है का मेहमान हरिया? का कहत रहे? धोतिया हमार का चला। करे तोर धोती का चौरा। अरे, दूरे कह के बोला फोनवा। हाँ माई, हाँ, हम आवत ही ने। हाँ बेटी, आवा जल्दी करा, तू जानो। माई, हमें साड़ी दे। साड़ी दे, तोहर साड़ी का चार हम चली पता। दे, कंचनवा। सुन ले भाई तब। अरे, उ बहिर या कनवा के। अच्छा। ए अम्मा। हाँ मेहमान। अम्मा हो। हाँ मेहमान, बोला। रखा तही। ठीक बा मेहमान। पालागी। हाँ, निके रहा, निके। ए माई। का बेटी? भौजी के बोलाए के बताए दे, नहीं भौजी लगा छनछनाए। ए दुलहिन, रहा बोलावत ही। हम रखत ही, अपन बतिया लेने। हाँ, ठीक बाटे। ठीक है, नमस्ते। दुलहिनिया रे। हाँ। का करत ही? का जानी का तावा मुने लागत ही। का माँ? का करत रहना हो रात? कुछ नहीं, घर में झाड़ू मारत रहली है, गोबर नौली है, झाड़ू मरली है, हाँ। और कपड़ा उपड़ा लद्दी लुग्गा जो रहल कुल कचार कचार ले गेली छते पर कुल फैला दे। आए बड़ा नगद की हो। हम सोचे चाचे हित नात यहाँ अच्छा न लगी ना। हित नात कहत हूँ। अब कई बजत होए, 3 बजत होए, 2? हाँ, वो 2 बज के 20 मिनट होत रहला, मैं लिए था। 5 बजे के साइत है दनवा छुए के। 5 बजे का? हाँ, मटिमंगरा और दाना कुल आजे होइ जाए। अच्छा, तो कहले हो सबसे? 5 क लागे वाला जानू, तो पंडित कहे ना कुल आजे होइ जाए। 5 क? तब। 5 क तो जब सब मरला तब 5 क लगला ना? हट, 5 क नखत होत है। अच्छा, अच्छा। हाँ। तो असली सबसे कहलू है? सबसे के के कहे है? हाँ। उहे अरे एक जनी बा, अपने कहाँ ज्यादा बड़ा खानदान बाटे, तीन चार घर तो बाटे, जानू? हाँ, वो तीन चार घर बाटे उहे। बिट्टी आवत है। बिट्टी आवत है? जहरी। अच्छा, जहरा, वो तो खुद ही इतना गई है, इतना गई है ना कि खुद ही पड़ोसी में सबको ये तो काने में जना बीन बजत हो। तब। अकेला खुद ही गा ले लेन कुल। बिट्टी आवत बाटे है, तनी वो अपन खाए पिए के रहते, कुल अपन बढ़िया बढ़िया बनाई, जब खाए के बहाने नाचे गावे लागे, तुरंते पहुँचते। अरे, उनके भाई के बियाह हो, खुशियाली में क्यों खाई है? अब उनके आवत आवत 5 बज जाई, ऐसे ना हम बनौलो तो है ला। बनाई हो? अरे, दाल, चावल, पनीर के सब्जी है, पूड़ी है। चल। तो बताओ, आप कौन चीज अलग से का बनाई? नहीं। खा ली है। हाँ, खाए ले बेटी, खाए ले बढ़िया से। आ, कहत रहली है, उ जौन भेलिया को रखले हो परतिया में, वो परतिया में कुरा दे। हे माई। अब एकर का कहत रहे कार्यक्रम आगे बढ़ाओ जल्दी, हमें जाई बाटे कतौ अंते जाने। अरे हो बेटवा, उनके कहे है, उनका नाम रे, उनकर बबन के कहे है बसवा काटाई की। हाँ। जाने, अब ये देख। तो जल्दी कर, हरदी वर्दी लगवा के हमें दूरी करना, हम जात ही का, उठा काम बाटे के दोस्ते के। बोला रे, वहाँ से कोठी सोठी तय जिन जाए लगन परी, जाने के नहीं। कहो अम्मा, हाँ? इनकी कौन काम हुआ? शादी बियाह बा, दोस्ती यारी थोड़ा रच के बाद जब कही दे रच के उन्हें चला आई। हाँ, तब तो। जब कहबा ना फोन है, फोने से हाँ, तो उन्हें सारे बारात में गए नाचे रे, हमरे बारात में ना नची आई के उन्हें। कुल नाचे है, आके नाचे है, गावा, नागिन वाला डांस करिन उन्हें। हाँ, नागिन वाला डांस हाँ, ए माई, हाँ, का बेटा? हम जाते ही जल्दी करे, कार्यक्रम आगे कराऊ, हाँ? अब बेटा हम ठीक बा, हमहू जाते तोहर शादी बियाह पड़ेल, घुमा, बजावा, बाजा जाके, क्यों मना करत कि तू गाँव भर मत जाके लेखा ढोलक लेला, पीट जाना, अरे, शादी बियाह हमार कहा है मतलब जैसे हमरो जल्दी जल्दी शादी हो जाए, हमरो लड़के बच्चे हो जाए, हमहू कहाँ, का हो पापा, कहाँ जात है पापा, मैं समोसा लेता आया, छोला लेता आया, ई कुल। छोला समोसा, अब मेहर अइबा ना कर, और तू लड़कन का सपना देख आज मटमंगरा है, परसों भतवान है, चौथी रोज ये बारात जाए और पाँचवें दिन मेहरारू आ जाई। हाँ, अपन छठे दिन सुहाग रात हो जाई, हाँ। आठवें दिन लड़का हो जाई। ये भौजी, माई बा, माई बा, बोल दिन, हाँ। अब पहले सुना, मेहर मेहर कइला, मेहर पाई गइला, तो अब काहे भइला उदास हे लकड़ू, अब काहे भइला उदास हे देवरू, अब काहे भइला। अब त मेहर मिल गइल, अब का करब, ते छपटियात है। कहला मंगनी का मतलब कि लड़का भल त इहो के ओके खपड़ी में डाल के कौर दे, इतना मत छपटिया। ए माई। का बेटा? बलाए ले सबके, दो चार जने के बलाए ले, एकरे बाद अउ जल्दी करते, अटमंगरा मटमंगरा कर देते। बहिनी आवता है, फोन उन करे रही। हाँ, कई जहरी बिट्टी आवता। जहरी आवता? ताऊ। हाँ, कहाँ पहुँची बा? जौन तोके झुटवा ऊपर के ऐसे ऐसे देत रहता। अरे चला, जब मारत रही तब मारत रही। सोच ले। अब बड़वार हो चुकी। ई धइले रहा। अरे उ तो बहुत लूटत है। जब आवत है माई जाने, ओका समझाए दे, हम लगे समझ पैसा कौड़ी बाने, हमार बियाह शादी पर बाटे, हम अपन दोस्ती यारी खर्चा पानी अरे मेहरारू और तो के ना देबा का? कुछ देबा, केवाड़ी सेवाड़ी खोलवाई देबा ना। हाँ, तब देबै ने, तब सुना, तहार मेहरारू आई। पाए रहब, उहे देबै रे। चुरौठा। पहिले उहे जवन स्टेडवा पाए रहब, उहे देब अपन का करब। नाही, कोहबरवा में जौन तहार बूढ़ा दिए, ऊ दे। हाँ, बूढ़ा देथिन, ससुरुआइन देथिन ना। अच्छा, अपन मेहरुआ देख ले, हाँ? हाँ? मेहरुआ देख ले। बिने देखे शादी करब? लेकिन हम लोग को नकिया तो ऐसे, ऐसे लगला। माई रे, देख ले, हमें चिढ़ावत है, अरे चुप रहो, कहे दो ना, वो बहुत हाँ, जौन हमार शादी होता है ना, जरत है। हमारे बेटा ना, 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 जरत नहीं तो सोचे थे, हमार देवरान आवे, हमारे बेटा घर गोड़ दबावे, बार बांधे, खाना बनावे, हम लोग बड़ा खुशी हमारे बेटा घर बसत ना, तेने ठीक ना लागत है। हाँ? का मैं कुछ कहलू का? का कहत है ए भौजी, हाँ। के किलो गुड़ आए? 5 किलो गुड़ हउए। ए, पराते में कुल गुड़ जिन निकारू। हाँ। हाँ, दौरी में, दौरी में। चुप रहो तई। हाँ। हम जानता ही, हम ले दे, हम ना जानता ही। ये देखा, एक गुड़े में चार टुकड़ा की हूँ। ओके फोड़ दे। तब का? को है अम्मा, हाँ? ई बतावा, उ तेलवा, उ 2 किलो तेलवा में हो जाई? ऐसन कर। अरे बहनी, 2 किलो तेलवा में तो हम अठमंगरा, मठमंगरा, गान दोंग, वही में लड़का हो जाए, छठियो बराई, हम बेटा हाँ, तो घबरा जी। माई चम्मच से, चम्मच, चम्मच दे, चम्मच। तू जिन कुछ कियो, हमें बताऊ। तोहरे हाथे हबर हबर उलट पलट के खाई देबू। ऐसा कराई अम्मा, सुना, वही में एक लोटा पानी डाल दे। अरे नहीं, चुप रहा। नहीं रे भौजी। तू हमरे ऊपर छोड़ दे, तू जिन मलकिन बने जाबू, हाँ? चला ठीक हम वही में ना इनकर, हम छठी बराई इनके बिटिया बेटवा के बिताई दिया, तो कहो हम। बियाह नाई भल, अबे छठी बराई तू बितावा। अरे रानी मोरी, हम बचाई के थारे रहा। हाँ। वही बियाह हो जाए, गौना दोंग हो जाए, कुल हो जाए। और बिटिया बेटवा वही हमार लड़किया मिल जाए माई। लड़कियों में जाए, हाँ। छठी बराई में कुल बिताई कौन नैहरवा से लेके आवत है का? के? उहा। अरे माई देख ले। अरे, ऐसन बतिया हमें का बोलत है? सुन पहले। चला जाए दा, अच्छा, कुल बात छोड़ा, चला, हमार देवरा नहीं अब बस। माई, चमसे चमसे तई दे खोरी में, उनकर सब मतलब तेल बेटवा, हे देखा, अरे, का काट ले। अंगुरी से, अंगुरी से खींचा। चला जी, जौन गदेलवन के मुँह में हे चुआई ना जते रस के, हाँ, का वही से हम चुआ चुआ अच्छा, खोई। ऐसे धीरे से, हाँ, ऐसे चुआ, ऐसे जा रे। का पिया जाला बच्चन के दवाइया। हाँ, तब का? हमार बूढ़ा रहिन, ऐसा ही करत रहिन। त हम अपन देखे है, वैसे ही करब। भगेलू की माई, जब अगली दौकी तई गिरे बियाहवा में। ए बच्ची, परी जवन बा ना, परियो फेंक दे, कतौ ले जाए। ऐसा ई पतोहिया ठीक ना हो यार, गौर करे। सुना, परिया इतना गहिरा ना, ओके ऐसे पिछवा से पचका दे। पीछे से मार। हाँ, और वो इतनी बड़ी हो जाई, मतलब पचक जाई तो तेलवा इतने अरे राम। हाँ, भौजी, हाँ। ये देखा, कटोरी ले ले आवत जाही माई लोग ना, वह खाली ऐसे परी से छुआई दे रच के। हम ही हम ना दे, तू दे, हम गुड़ दे। अच्छा, ये बतावा। गुड़ो फोड़ दे, गुड़ो फोड़ दे। गुड़ में चार टुकड़ा, चार टुकड़ा। चार टुकड़ा बांध कर। चाट रहे भले रहे। मतरियो से बेकारी तो चाट चौपट हो जाए रे माई। हाँ? बांट करबे सही रे, चाट चौपट हो जाए। बांट कर। हाँ, बांट कर दो। बांट कर देबे अपने। तब अब ये देखा, जौन सूपे में दई जात चाउर फाउर नहीं, इन्हें के ऐसे ढके ढकेल दे। ऐसा कोई हमसे छुआ के निकाल ले। बस, अब नहीं, दे दी हो, न छुआ लेके आई ना। हाँ, ओमा चना के दाल मिलाई कि मटर के कि उर्दी का? आए राहरी के। खराब बेचवैया हौ का? माई रे। चना उर्दी। जोन्हरी सोन्हरी भाई बेटा ही है। जोन्हरी के ले। ओके दर दे। वही दर के वही रच के सी अपन दे दे। हाँ, के जाए सरवा 300 रुपये किलो दाल खरीदे। तब का? ये जाए। बेटवा का बियाह कर बारे बुढ़ापा। हाँ, चला ठीक है, चल। बेटवा के बियाह करत है, चली हम लहंग लुटाई दे आई। अरे मत लुटावा, जाए दा, वैसे वहू से कंजूसई पाबू। कहत रहले हम जाई तो इसे कुल जुटा उठ दे। हाँ, चला कुल तू धरा ओरा। ठीक है। पहले लीप साइड दे उरज के। अरे लीप ऊप देले हम मत कहा। टाट ओट बिछाए दे हम नगद के। ए माई, हाँ? तोसी कही दे एक बात। कहा बेटवा, एहरिया। हाँ, देख, मेहरारू हमार फोन कर रही, हाँ। कहत रही कौने घरे में रखवा हमें। अच्छा। हाँ। ये देखा, वही गोलकी मड़ैया में। देख माई, हम मड़ई में ना रह, भौजी जौन बाटिन पक्का में इनका कही दे, चलिया में मड़ई में, मड़ई में ना रह। भौजी के जोड़ कटाता है, भौजी के जोड़ कटबा। अब नई मड़ई छवान बाटै है, गोलकी मड़ैया। चला। सुना? देखी त हमार मेहरारू। चुप रहो, बात सुन पहले। खाओ, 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 सुनाओ, अच्छा, सुनाओ फटाफट। गोलकी मड़ई छवान बाटै, चारों ओर से हवा लागी। हाँ, एकदम, हाँ, चारों ओर से हवा लागी। वही खटिया बिछा, उखन चाहिए, खटिया बिछा बालू के माई, आवे जाए वाले आदमी देखी दे, हम जाते हैं। आदमी देखी, लुगा से हमार कह दे, बेड रहे, हम अपन, हम तोहार बाबू अपन वाला रब्बा। चल, ठीक बा। चला, हाँ, जा, जाते हैं। जा, हम देखी का होत बा घर। बतावा, इन्हें चले के बाटे, पता ना कहाँ गए, कहाँ गए रे? हमारे फोन कब का बाटे, तैयार कर दे बाटे, तू का करता है वो भाई? अब भाई हम सेनहुर पहिरे थी। सेनहुर पहिरत हूँ, चलता हूँ नैहरे, ससुरे ना जाता हूँ। बोरवा लदला? अब भाई कहाँ? बोरवा रखिए भले वाली यार। हाँ, तब निकला लादत ही। हाँ, निकाला, निकाला बोरा बस। आवा। अरे राम हो ससुरवा, पता ना का भर देहे बाई में। अरे बाबा, जय बजरंग बली। ए बाबा, पता ना का भर देहे। निकरे रे। का रे? का करता है? हमें मुड़े पता नहीं का लादे है, इतना बोझा हमरे पर गढ़ुआता है, पता नहीं का करता है। अरे, का बताई, का करत है का? ये कब त सजाता हूँ, तू ही बताव करे, नैहरा में तोर कौनो चक्कर त ना चलत है? इतना फालतू जिन बोलत है, जाना कि ना, हट जा। नैहरा में का, तो बहनी और रोज आला का बहनी चक्कर चलेला का तोर? का भरे है में? अरे अम्मा ने, जोन्हरी है, उर्दी है, और कपड़ा लत्ता है, ढूंढा रहा है, अथवा ऊ खिचड़ी उचड़ी सब सामान रखले है कुल। और ना कुछ रख दिहू? और रखले है। चला ना, हमार मुड़वा पिराए से लगत बा। नटवा का है, नटवा? का बोला? ना चल सकत है भाई। चलबे ननिया रे। और का करब, इहाँ घरे अकेले रहा। हले बोझवा थम्बे। अरे, अरे बेटा। हाँ? ओतना पेट भर के हमार बेटा ऊपर से बोझा थमावत है। अरे राम हो, चला जल्दी चला, हमरे चक्कर आवेला। साइकिलिया चलता का ना भार पड़ सकता। हाँ? साइकिलिया चला। साइकिलिया से? हाँ, चला लेला। अच्छा, हमार बाप बिना साइकिल जातन का? हाँ। हम पैदल ना जाओ, हम बैठ के चलब। हमार बाप इतना बढ़िया इनके देल होन हीरो होंडा। बहुत बढ़िया तोहार बाप ससुर दे देब हम। ए, ससुर जिन का है, समझला? जौन मोछू रहने तोहरे ससुर, तोहरे बाप ना, वहू ससुर ना। हीरो होंडा। ससुर, हाँ। ससुर ना आए हैं, सार ना आए हैं, तू मेहरारू ना आए हैं, तो अब के कहा जाब? हमरे चंदना बियाह पड़ गया है। दत। तब तू ना परसों ये बतौले वाली। करे तोरे चंदनो बियाह पर गया, भाई कौन जल्दी रही भाई, हम गरहे नान कर रहा है। बढ़ी गए यार, ककरी लौकी राती में बढ़े, उहो राती में बढ़ी गल, गप्पा दे पियर हो गल, माई मार बियाह शादी करे ले होई के भाई। एक बात, अब ते नेक चार खूब पाउब ना। हाँ, मैं जाबा खूब। खूब बढ़िया बढ़िया खाना वाना, बढ़िया बढ़िया पैदा। हाँ, अच्छा, सजव खूब बहिन है। हाँ, हाँ, एकदम सही बे? परफेक्ट लगत है, बहुत बढ़िया। तब का? का तू बैठ गया? अब का करे, हम पैदल ए, जाब। बेटा, कुछ मत कहे, जाना, चला। हाँ। तू बैठबू? हम कहाँ बैठी? यही बैठे। तो चलइबा कनका पर आप हमरे बैठ के? अरे पागल, हम रास्ता बतावत ही ने। हाँ। हाँ, एमे अमाबू तो ना, हाँ। एक रास्ता बा, एक टांग एहर कइले, एक टांग एहर, जानू? और बैठे छै, चल हम चलावत चली। अरे हम पैदल आवत ही, अब एक टांग, एक टांग कइले है। जवान मेहरारू मिल गए तो सारा पहले से बैठ ली है, तू एक तरफ तोरा ओजर को चलता ने। चल, बतावा, तनी बड़ी ताबेदारी। जाने कि ना? अरे रुक जा, हे, हे, कंचोदी रड़वा। अरे! इतना वजन बोझा लादे बाटू, भागी जाता हूँ, तो जल्दी लाग बे। अरे, इतना बड़ा बोझा बाटे है, बतावा। अच्छा, कैसे उठाई? बड़ा ना उठाई पावता, हाँ? हाँ? रतिया के मम्मी को उठा ले रहा। चुप सारे में। अरे, कुल का बोला ला रे? मम्मी को हम सोवा ना रहे। हाँ? मम्मी को उठाए रहे तो 10 सारी कहे, कहे जिन। ई बतावा। हाँ? तू अपने बहनी और पेन्हाए ला, ला रोज, तो हम अपने नैहरे ना जा। साल भर में तू जात है। अरे नैहरे गइला खुशी कुछ औरू होला। हाँ, हाँ यार, दोस्त पुराने मिले ही ने, इहे ने। तोरो यार दोस्त रहन तो बहनिया रोज जाके बहनिया के रखावे जाला का? इतना खुशी है कि भागी जात है कचोदा राण हाथ, हमें बाटी था चली जात है। अरे हे बहिला ज्यादा जिन बोला बूढ़ा। चला। हाँ, नहीं तो। अरे भैया, हमारा लड़का कुछ होए के ना चाहिए, बता देती। का होए तो लड़के दूसर होवा अब तब। का? लड़के के पे हो कुछ तो दूसर होवा ले, टेंशन ना ले। हाँ, तो तोरा जैसन बहुत आदमी कइले तो हमारा लड़का कुछ तो हम बाल ही नहीं हम। अरे राम, कहाँ से ढकेला दे का सरवा तो का? सरवा का तो मम्मी को उठा लेत रहे। चला लेता चढ़ के। हाँ? नहीं अब आ रहा है। बिछला गिर गया भाई। अरे, तू तो रामायण कथा, ये पता है, मठ मंगरा है। हाँ? तू तो से मजा लिहन सरहा, खूब मिली तू है। खूब सजाऊ वही खूब, हाँ, हाँ। खूब सजल है। हाँ, देखी कहीं हो जीजा आए गए। नहीं लागत है, सजे हैं। का? का तो पगले के नहीं लागत है। ए, ऐसे मत कह रे। हाँ, तोर बाप है। फिर बहुत बोला रहा हो, ई तो तोहरे के ना परल है। तोरे ननक दामाद है। हाँ। पता ना के का परीक्षा का कहले? ई कहा तई हमारे परई बैठे। हमार माई देखी कई का दामाद है। रह के बे। आवा, आवा, आवा। कटक गिर देखत आया का चौदह राण के कितना तेज भागी जाता है। चला राण, चला राण थार देखत। भाई है, भागी चल जाता है। थार का। चला। पहुँचे वाला है, ए, कुछ किया रड़वा ही नहीं। के चलते है, वो चलब ना, हाँ। बड़ी मजा आए। अरे, तुम्हें बिस्तरा बैठाइए सोफा सेट पे, आराम से राजा बन के बैठा रहा, हाँ। बियाह होई, नंदोई, नंदोई कह के बहुत सब मजा तो हम, आए। हाँ, सुनबू? हाँ। अरे, एक से बढ़ी के एक देखई है रानी कसम से माल हमरे ससुरारी में। हाँ। बड़ा कदर, बड़ी इज्जत हो ना। हाँ। कहीं जीजा आइ गए, हमार बूढ़ा देखी कहीं मेहमान आइ गए। हाँ? हमार माई तुम्हें खटिया पर से ना उतारे दे, अरे अपनी माई अच्छा, अच्छा, सास, चला सास दिखाए। होत ही। का कहले? का? कुछ ना चला। अबे निकाल के 7 नंबर चप्पल से मारा ना, सही हो जाए। तब। इतना दूर आ गए, कुछ किया, किया नहीं। का खाबे बे? अरे चच्चा, पाँव लगी चच्चा। हाँ? अरे तोहरा दामाद है, ससुर ना है। हाँ, हाँ? कुछ ससुर कहत है का? नहीं, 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 नहीं। अच्छा, चला, चला। ससुर नहीं रखता ही है। हाँ? कुछ ना चला। कहो हे बिटुआ पापा, हाँ? मिठवा ना लिहा? मिठवा? हाँ। अरे, थम पैसा ले है ही। झोला लेके नाड़ कंचोदा तू आगे आगे भागी जाता हूँ। हाँ? ज्यादा जिन बोले जाना कि ना, कचाही मत करा जा, जा बाबा। काहे के ना बोला? हाँ। हाँ? ए, अपने बहनी औरा जाला तब नहीं, काहे ले जाला अपने बहनी औरा? हमरे सारे के मेहर। ठोकरिया देबे, हाँ, ठोकरिया देबे तुम्हें हम। तब हला जा, तब हम ना जा। अरे नंदोई, कहिए नंदोई जी। अरे हाँ, भल कहीं जीजा आइ गए, नंदोई आइ गए। आवा, हाँ? आवा, आवा। ये लोग जब गलत हो जाए। नहीं यार, चलता ही कि सब वहाँ पर कदर कर। आवा, आवा, चला। चला। तो जना नौकर चाकर बनाए हो, मैं आवा, आवा, चला। हाँ? आदमी है या त का भइल? जका तुम्हार माई इतना सरपुतिया बोले हउए। बहुत बढ़िया, खूब फरे हुए। हाँ। हाँ? एक बोरवा लिया ने, एक बोरिया भर लेवल जाई ने, थोड़ा भाई। आवत कइने? हाँ। चला ठीक बात है। बोरवा लेकिन ई कहत ही, हाँ। तोहार एक चीज हमें ना निक लागत। अब कवन हमारा का अटक गया? मेहरारू मनसेधू के पीछे चलत है, लेकिन तू देखत है लोखरी एक ने खुर खुर आगे भागी जात है। अरे, आई है, नहीं, ए मर्दे ने, हाँ। तोरे रतौनिया बिन ह, आगवा आगवा रस्ता देखावल कर, पीछवा पीछवा आवल कर बा। अच्छा, हाँ। तोहार गोड़तारो सूंघत कहीं। हाँ। अब हम सोचत है कौनो माल पटाए का जल्दी लेके दौड़ के चली जात है। का उनका बिटुआ पापा का बोलल कराला नटवक बाबू? लेकिन एक बात बा। का? तू आँखें से ओझल जिन हो हमरे। नहीं, हे देखा, घरा इतना बड़ा बन गया हमरे। तब का सुधर के हमार सार की। हाँ, का? एकरी बहिन की, हाँ? का? कहते कि सुधर के। थोड़ा हुआ है। हाँ। बगलिया के बनाए हैं। बगलिया के नारे यही समय शुरू हुआ नहीं। तब यही दिन ये शुरू है। तब अब तू पिलाई भर के ढेर जानत भाई सब। समझे न है, काम चलाता ही है। हाँ, नहीं तो। तब? नानी किहाँ जाए रे, मामी से खूब मांग मांग नमकीन बिस्कुट खाए। एक बात बा, लेके आई हुई तब ना। देखा, हम मउर और बांधब ना, हाँ। तब नेक चार खूब बढ़िया जौने पाई ने। अरे, हमार माई तुम्हें मोटका चैन दे काले। हाँ? 2 तोला की दे। के जान भतवो खिया दे ही लागे ना। हाँ? भतवो खिया दे। 1 रुपये के देबे न करी। देख ले का। सही कहत के नाही देही यार। देही। तब बूढ़ा, अब यही कैसे बोलत है रे? बूढ़ा हमार बतावत है कि जितना मानत उतना केहू के बूढ़ा मनबे नहीं नानी तो बड़ी कंजूस लागत है। नहीं यार। कुछ नहीं, चला। देख, देख कितना सजी बजी बात है मम्मी। हाँ, देख, चला। अब आई गाँव एक दुल्हन बन के दबड़ के चलत रहू तब आई। अब धीरे धीरे चली, नैहर आई गला। हाँ, हाँ। लेकिन पलेट कैसे नैहर आई गल है ना? तब का, कुल खोल के चला जाना, ये मुड़वा उड़वा खोल के चला, नैहरे में आई हम। का बताए बिटुआ, पापा नैहरे ही। और पगला जना बीरा मारा था ना। एकदम बीरा मारा रहे हम। आवा। हाँ? तहू खूब मांग जांच खाए बे दुबराए जिन। अरे अरे बाप माई रे। धरा। साइकिल यार खड़ी कर दे। हाँ, साइकिल खड़ा कर दे। ये देख रे, पटर पटर कम बोले, पिलाई भर के जन शुतुरमुर्गे ने तो चपर चपर बहुत बोलत है। मामी से मजाक करे ने। मजाक काहे करी, अब बस बोली बंद कर देता। अरे मामी से करे मजाक वजाक, बोली का बंद कर दे। मामी से नमकीन उमकीन मांग लिया, खाए पिए। आइला हो? हाँ, आवत ही। केहू देखाता ही ना आवे, लागत गाँव साफ होइए का? नाही, खनखनात मोर माई घुघरावा पार पे। आवा माई, आवत हिया। माई, आवत है। दबाए तो ना आई गई? नाही, दबाए जइहें। हाँ? हाँ, हम कहे के देखा, बोल नहीं पावत ही नहीं। आ माई, आवा, बैठ, बैठ। चल बच्ची, ओहर भाई, ओहर चल, ऊपर, ओहर चल भाई। हाँ। अरे राम हो। पा लगी माई। नानी निके रहा बिटिया। नानी गोड़। आए, नमस्कार समधी साहब। हाँ? निके रहा बच्ची। समधी ना, यही अम्मा पा लागी। हम तोहार करे बिट्टी। का? ये तो कहत हन कि हम तोहार दामाद ही अम्मा। कैसन होई गए रे? कैसे समधी कहा थी? अरे तोर दमदार मोटाई गई ने, खैना गई ने, कलकत्ता मोटाई गई ने। जवान होइ गई, थोड़ा भड़कील लगत हो बने। अरे मोरी माई। बुढ़ाई गई। अब तोरी के हम ना चिन्ह पाए बिट्टी। ए तो ए नतिया। नटवा। हमें चिन्हत होई। यहाँ खूब चकरान जाता। हाँ। एक बोरिया सामान लेके आयल है। अच्छा, अच्छा। यही में नहीं, हाँ, हाँ। चोरा उरा भर ले ले, बुढ़िया ना रहा है। आए बिटिया, बड़ा नगद की हो के। राहरी के दाल, उर्दी के दाल, इभे के लागे वो कुल ना, हाँ, हाँ। तमाम बताते, हाँ। बहुत ओजन रहा है अम्मा। आए मेहमान भले लेता। अब भाई अम्मा वैसे ही बाटू तू। हाँ, हम वैसे ही बाटी है भाई। हाँ, देखा कितनी नीक हमार अम्मा हमें नाई लागत कि हम वैसे भाई चिन्हे वालन के लागत। ई होत है जना तू दुनो जनी बहिन बहिन हहु ना। ये देखा समधी साहब, जब हम 10 साल के रहे तभी बिट्टी हमार भाई रही। हाँ। हाँ, तो बहिने बहिने लागत। 10 साल के रहे तो बिट्टी होइ गई रही। हाँ, जैसे हमार सब एक सूपे में बियाह भा रहा। अरे, बड़ी जल्दी की हो। हाँ, माई बाबू कह दे। पापा मम्मी के रतिये में उठावत हैं। हाँ। हाँ, अब बोरा उठाई नहीं बहुत हैं। ससुर की क्या है, करे, काहे के कहे रहा? ये कहो मेहमान, हाँ? तोसे बोरा ना उठते भैया। अरे मजे कोजन कुल दलिए त बा मम्मी के उठा लेत हैं। अरे बरवा, का रुकबू? चुप रे। ए रे माई, मुहवा कैसन मीत दे लाली माई, एकदम जैसे बानर होइ गल, मुहवा इक्के होइ गल। देखी यार का। देख। नाही बेटी, मेहमान की क्या होइ गल? सुन पहले ना जानते। हाँ, कैसे ये बड़ू चॉइस पहले रहे, अब चकराने नहीं है, ऐसे बच्चियो चकराए तो ऐसे उहो हो जाए। अरे लाली बजरिया ने हाँ। कुल कहने, अरे अपने ससुर के साथे कहाँ घूमत हऊ, ऐसे मोटाई गल। ये दे बेटी, उनकर बियाह रच के उमरिया तनी ज्यादा हाँ, चढ़ के भाई हमार बियाह हुआ। हाँ, और सबकर उतर के भाई ले। हाँ। हाँ। अब भौजी बोला पानी वानी लेके ई हमार हबई ना कि है तो का हमारे का कहला है? कहा तई कितना नीक लड़किया एकदम निकुरु कुरु हम है पे गबे ना। ए दुल्हन हो। हाँ, अम्मा। अरे हियाँ आवा, ए आई हैं बिट्टी, आई हैं मेहमान, आई हैं, आवा। भाई तक तो खूब मान जान होत ना। हाँ, जब खूब। महुआ बान्हब तब देखू। खूब तोला तोला मिली। मेहमान अबे रे के मान जान होए, बदनाम ना होए। का? कुछ नहीं। ई सार। अच्छा, बाबा पा लगी। हाँ, बाबा ना। आय? अरे हे पगली। अरे हम नंदोई हवन। बैठ भौजी, नंदोई बैठ। यही हम। गोरो बैठ जी। ले बैठ। नंदोई यही तोहार हम। बैठ, बैठ, बैठ। अरे तो रात के छे चक्कर आवत है। दलिया पचकी जात रे मेरी माई। ऐसा ना आए ने। हाँ। थोड़ा संवराई गए कि ये बट्टी साबुन लगाई त हमार कलर ना जात। हाँ, इनके चक्कर आवत। देखला कहले रानी मत खाया, उल्टा सीधा खा के भैंसवा के नहीं, मुर्गी मुर्गा खैला कैसे होई गल खाई का करी राम? पहले कमर रहा, अब कमरा हो गई। मेहमान बा ना। मेहमान है तोहार नंदोई, हे सरहज। आय? देख, कायदे से देख। कितना गोर यही देखा है। अरे मोरी माई, नजर न लागे। का? अरे गोरकी पतरकी रे, हे, ए हो। हाँ? अरे मारे गुलेलवा जियरा उड़ी उड़ी जाए। पानी पी ले। हाँ, पानी पी ले। हाँ, सिंगर है। उनका जाए दे। और सब ठीक है? और सब बढ़िया बा। कैसन दीदी, आँखी ना देख लेउ का? आँखी ना। ये हमार सब जमत है। ये हम क्या खाई है? बिस्कुटवा हमार सब जमत है। खैतन कुछ, जेबुआ में कैसे रखत है? अरे, तू पहले पीबू, हम पियब। आँखी देखा ले, लागत है ना। कैसन दामाद खोजले बा, चिरगुट। हमरे ओकर कहाँ पहुँचत है वो? हाँ? का जाने कहाँ लाइगन हमरे बिटिया, सोना एस बिटिया लाइगन खंदक में ठके। ऐसे कैसे पैंट ना रहल का नंदोई? पैंटवा कुकुर मूत दे रहा। एकर रहल का? हाँ, एकर और कुल जैसे मान लो देहरे प्रेस करे बिने। ए जल्दी आने, कहाँ जल्दी चला? एकर बटे बटे। कबे? बोल। सुना, एकर दिमागवा कुछ अपसेट रहा, इनके ब्लेजर ह, कोट ह रानी। त कैसन ऐसन बनी जैसे चिकवन के दल लेके चली आइलू। का कहलू है? कुछ है, काहे बदे लुंगी पे सुना। कुछ ना बाटे, ये पैरन पहिने रहन कहिए से। सुना, हे देखा, पैंटवा, शर्टवा, कोटिये पहिर के आइत ने, एक गाँव में केहू देखात ने, हम आए देखाइत, हम कहे, अबे हमरे सारे शादी परी बड़ी, का कहते हैं, सज बज के चली। सही है, ऐसे बोरा ढोल रहबा कैला कुली। हाँ? बोरा जैसे कुली तो बना के लेके अइले रहनी। अरे, कुली हमार ससुरार है। हाँ? हाँ, ए अम्मा, का बैठल हो? हे माई, इधर यहाँ सुन, हमार बतिया बतियाओ, भौजी बतियाओ। भारी भवजान। का बतिया? ए अम्मा, कहत रहलिए, कैसन बसवा उसवा कटवा ले नहीं से। चुप रह तू, तू बोलत हू है ब्याह। मार हमरे मेहमान के बेइज्जती कर रही है। अरे वही लायक है। वैसे सरहज, तू निखरी चली आवत है। हाँ, तो हम निखरी चली आवत है, तो तोहार का अखिया उज्जर हो जाता, हम तो निखरी कैसन बहिनी तू बोलत हू? तनी काजर ओजर लगा ले। बूढ़ पुरनिया हमरे हंसी मजाक करते, सबके शर्म लगत है, बाप समान लगत है। कौने वाले तो है बूढ़ पुरनिया लागत हैं? तोहरे लायक हैं। देखत है ना, इनकर बोला। तार बिटिया जैसे हमरे बिटिया, तू डांटा अपने पर। हमरा बिटिया के बेइज्जती करत ना, ठीक हमार सदिये थोड़ा चढ़ के भाई है। हाँ। चढ़ के? हाँ। हमार उतार के भाई, हमार उतार के भाई है। मतलब उमरिया हमार ज्यादा रही। अच्छा, मतलब ये रहनी 12 साल का, तू रहला 24 साल का। हाँ, हाँ, डबल। डबल? जैसे फिक्स कह दे, डबल हो जाए। नहीं, हम रहल 24 साल के, हीरा ने 12 साल के, तबे नहीं सुन होई नहीं। कहाँ बहनी, तू तो लड़की बा, ऊ तो बुढ़ा बन जरा, तो चरबो चरबो। अरे ना जानबू। ई भी नहीं है, बुढ़ा का हो भी नहीं। अरे। अरे बेइज्जती है तनी बड़ी, पापा तो बेइज्जती। चला जाओ राजू की। अरे ना हे देव, हमारे मेहमान ना जल्दी से काम ना कराइए तो हाँ, बहुत ज्यादा बेइज्जती ए जीजा, हाँ? कहत रहली है ना, हाँ। एक काम कर देता। आई एक का चार ठे कह देब, ससुरारी आई है। मेहमान, हाँ। एकरे कहे के नाई बात बाटे है, जाना भैया। का? एक है बांस काटे के रहा, उहे जौन बांस। अरे काट दिहन बांस काटे का, मड़वा गाड़े का। ओ, जब बीचों में गाड़ जाता है, हाँ। काट देबे, काट देबे। जाके वो कोठिया में काट दे। आजे, आजे भरा, उ कुछ ना करे, सजावा के तू आराम से बैठा लावा कुछ। अच्छा, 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 चला ठीक है। हाँ, जा। जैसे तू सबे पांच भाई है ना, हाँ। तो बंसवा काट देता, उसे केहू काटे लाए बा ना। काट देब अम्मा। अभी ये करबे करबे। बसवा काट दे जीजा, या काम करे। जल्दी आ जाए तो औरो कुछ तैसे का हाँ। अड़वा उसका, दुकान डलिया का। ठीक बा? मेहमान रच के जा आवा काट के जल्दी, जल्दी। हेल्प करब भाई, का करब? कहाँ बा? केथा काहे काटब? टंगारी उंगारी दे दिए। टंगारी रख ले हुआ। ले आवा। लिए? ले आओ, थी भाई, ही कंचोदा जाए, वहीं ले जो पहुँचाए दे। कंचोदा राण बांस कटवाई आई। का कहला है? हमें कुली, हाँ? अरे सुना, इनका बिट्टुआ पापा हाँ। आ जाए राजा ए जीजा, हाँ। पहले सुना, हई बोरवा तैसे उठा के पहले बरंडवा में रख दे, ओकरे बाद हई टंगरिया, टंगरिया में। हाँ। हई, ई ना, हई बोरवा उठावा जीजा, बोरवा उठा के ते अथुआ में रख दे बरंडवा अरे में। बोरवा का कहा, तोहई से उठा ले तो बोरा नहीं, हम मत बोरवा उठावा। बतावा। मम्मी के उठावा दे ना, ई ना ते। तो मम्मी के उठावा, उठा दे का जीजा? नहीं, ए। तो बर्तन रहा है ना वही में। माल खैली। लियाए ली मजे सर सामान, ए, जो, जो, जो खेलते हैं। जा बच्चा बताइए, जा खेलिए। ये बहुत अच्छी लेकिन ये तहार लड़का पूरा तहार पोल पट्टी दे देत ह। हाँ, बस सुना, हाँ। बुढ़िया ना रहे ने, हमका उर्दी, उर्दी छुआ खोई, हाँ, ठीक है? हाँ, ओके चाही, ठीक है? हाँ। और तेल और कड़ुआ के तेल चोरौले रे बुढ़िया ना रहा है, हमके परैया उरैया में पारे बिना माई के बचल रही। अच्छा, तू चोरा के चला के लेके आई लो। आपका बुढ़िया ना रहा, उर्दी ले लेली, जोन्हरी ले लेली है। ठीक है। करे बेटी। अरे जीजा, हे अम्मा, वो कहते, हे अम्मा, जाई बसवा काट दे। जा भैया, जा काट के आवा। ले जा। ऐसे है रास्ता, ऐसे। अब बड़ी रास्ता देखाऊ। अरे वही की चला। ए, करिया बिटो को हमार बतिया इधर नहीं, इधर के ना हमारी ओरी। सुना रह गया। हाँ। कदर तो खूब हो। खूब कदर होई। जा, जा, जा काट के आवा। मेहमान हमार कितना ठीक है, बेचारो बांसवा काट दे। कौनो काम हम रही ने करवा लिए, का भल बेटवा दामाद हो। बेटी जाने, हाँ? अब बियाह नियरान बेटी केहू खलियो ना, खाद थोड़ के फेंकाई के रहा। हाँ, फेंकवा दे, घबराओ मत। और दूसरी बात ने, दामाद बेटवा होने। आ, तब का? अरे करिहन हो भाई। आवत है ना, देखा पकड़िया बेबे करता। कहता से दे दे, जोहरिया खेतम लसहरिया उतरना। चल, ठीक है। चली हम ने। हाँ, चला, चला। चला बेटी, चल तू घर में बैठा। ठीक। चलो ठीक बा, हम जा बतलाए। तू काम धीरे धीरे करवा ले। ये सुन। हाँ। वही खाद फेंकवाई ले जाए। हाँ। और वही बकरी लसरवा दे। बकरी लसरवा, खाद फेंकवा दे। हमारे खेत चप्पल टूट गए बाटे, कहते सिया लिए होते। अरे तो हमरो सैंडलिया टूटल है। हाँ, अब ये देख, बहनी रे, एक काम आवर दुल्हनिया जाने। का? तोर ब्लाउज उलाउज फाट बा कि ना? हमार तो एक सियावे के बाटे, फाट गए बाटे। दे, हमरे के वही लेसवा खुल गल, वो लेसवा लगवाओ दे। हमार रखे नवा सियावा, एक फाट बाटे, दे दे मेहमान। अरे तो कब सिवाई? एक दिन का समा हो, 2 दिन का। आज मटमंगरा, कल भतवान, परसों बियाह। बसवा काट के आवे दे। हाँ, जल्दी से दे। चल। ऐसे ना, ना। आवत है, हऊ भट्टी सट्टी कुल लगवा दे, चैला वैला फरवा दे कुल, ठीक है? ठीक बा। हम चलत ही। बतावा, हमार मेहमान बेचारू आए गयन जना, अब क्या करत ही, हमार कुल कामे काजे का घर बाटे, भले आए गया मेहमान। चले देखी ब्लाउजवा कहाँ धारे है, अरे राम हो। सोझा ही बांस चाहत है, सारे के मटमंगरा भी नहीं है, यही तो देखात बा, यही सारे कटबई करत। बतावा, सरवा टेंगरिये उहाँ चोख बाटे राम, तो कैसे कटे? ए, रुका, रुका। मजा आवत काटे में? नटवा? हाँ? मजा त आवत बे, बतावा। पहले ये सोच। पापा, तोहर बेइज्जती होत, का बताई? हे यार, बसवा काटे के हमरे सारे के बियाह कौन बेइज्जती होत पगला? अच्छा? तब का? अबे ते, हो मामी या नानी उहिम राई मस में बनावत रहिन काम करवाई तोहार। हैं? कहाँ अबे बहुत काम करवाऊ उनकी। अरे माल हमरे सारे के शादी है, माल जमन हमसे हुचके कह दिए कौन बगत बे। अच्छा चला अब्बे दिखाए। ये इतना मानत है, मैं प्यार दुलार के मारा कहत है कि मेहमान कह ले ही, हमरे उखे एहसान हो जाए कि हम मेहमान कहे, मेहमान काम करता है। कुछ कमवा करे चाहे बेटवा ने। हाँ, तब काट ले। हाँ, तो ठीक बाटे है, काटत है ते टेंशन जिन ले बेटवा, हाँ। जानत है तोका खलत बा, लेकिन बेइज्जत न्याय होता। नहीं। हाँ। चला, उ हो। तब पागल नहीं थे। पालागी। अरे खुशी रहा। और चंदन? और ठीक जीजा, अपन बतावा हाल चाल। ठीक बा भैया, देखा हमार छोट सार है ना। हाँ, हाँ, छोट बटवाई करी हम। आए है ते अम्मा कहाँ है, ओकरे बाद जौन तोहार भौजी हैं। भौजी? हाँ। हाँ, का कहा? कहाँ जाता बांस काट लेते हैं, तोहरे सारे के शादी आए थे, वही खुशी में बांस काटत है। सही कही है। हाँ। ऐसन करा ना, हाँ। एक जिन काटा, हाँ। दूध काट ला। तू थे? हाँ। अरे का तू लड़की है पांच बांस गड़े? नहीं राजू, लड़की ना, मतलब जैसे लड़कियाँ एक काट देबा, जैसे अपन यार वार अपन झगड़ा मार करे बुदू, यार वार रखे बुदू, और का? मारी होत का है? बहुत तेज मार होत है जीजा, तुमका काव बताई। हला, हला भाई तब। अब मैं चला। ऐसन करा ना जीजा, हाँ? बोकड़िए बाटे, हाँ। तू जा बोकड़ी उठा चरावा, बोकड़ी जा चरावा। अरे बोकड़ी चराई? और का? चलत। ए, सारे, हाँ? पहले जा रहे थे, बहुत बदल गए। अरे, देखत है, मोटा गई। हाँ? हम कहा था ना, हाँ। तोहरी दीदी शादी कैले है महीन। ते सारे नहीं तो बदलबे। देख, अरे, मेरा सर आज कहाँ पर सरऊ? तोहरे बहिनी कहा था, तोहरी बहिनी गवा ले जाए। कमा सारा यह ना रे, तोहार तो बियाह हमार खुदे होता है, हमरे बहिनी का करबे? ऐसन करा ना। हाँ। हमार वाली मेहरारू तू ले ले, अपन वाली बहिनी हमें दे दे। ऐसन करा, तोहार वाली मेहरारू हम ले ले, हमार मेहरारू तू ले ले। मेहमान। अरे अम्मा। हाँ माई, हम आइ गए। एक छोट का काम रहा मेहमान। बतावा। कहत रहे मेहमान ना। हाँ। बस जिन समझा। अच्छा, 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 बतावा अम्मा। बोकड़ियन खाए ना हाँ, हमार सार करे, कई दे कुल काम, कई एक झउआ मेहमान वहीं से हरियर काटे उतर अच्छे बाल के नाई देता, उन्हें खाए लेते तो भाई खूब आशीर्वाद देते। ए भाई, पेट भरता ही। कई जो हम करवाई दे। अच्छा, हाँ, हाँ, ठीक। मेहमान तब काटे आओ, तब कुछ और काम बाटे, बतावा हाँ। अच्छा, अच्छा, बता दे, सोचे रहू, सोचे रहू। ठीक बा, हम चल खाई तब से। हाँ। चला, अब चला। देखी काम में काजे घर बाटे। हाँ, जो चला। भाई जो। इज्जत खूब होत का थई? हाँ? सारी एक बात बा। हाँ। तोरे खिए जब आई थे ना, हाँ। बहुत कच्चा कच्चा माल दिखात थी बस, सारे। अरे नहीं तो। तोरी बहिनी छोड़ दे सारे हम। तोरी बहिनी छोड़ी दे, मजाक ढेर कर। हम तोरी बहिनी छोड़ देबे। तोरी बहिनी छोड़ दे, अब जाता ही हम, अम्मा कहिन घास काटे के। ए, काली वाली बात ना। हाँ। काल तोहार दीदी फोन करे रहीन। हाँ। कहथिन, "का हो, कहाँ बाटा?" हम कहे, "बाटी जोन्हरी खेत में।" कहथिन, "जोन्हरी खेतवा में का करते है?" हम कहे, "का कही जात है, जोन्हरी तोड़त ही।" कहे ना, अपन बहिन राखे ही, सारा ऊ नहीं थी। ई सरवा जब आवत तब हमें गरियावत है। इनका ससुर के इतना उठा करवाई ना तो बताई इनका ससुर के। बसवा के काटे है, तोहरी बहिनी गवन ले जाए। हाँ? अरे काटा ताई सारे, पहले घसिए कर ले बोकरिए के। हाँ सारे, चल, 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 मऊ आवत ही तोरे लगे, चल। बसवा काट दे भाई। हाँ, आवत ही। बतावा, कहाँ कि घास बोकरियन के उकहि ले, छोल ले, घास बटबन की। अब चलता ही बोकरी सोकरी भार के जाए, एक कोहड़ा एहरई आवत है, और एहे में घसिए दे छोल। एमे से कुछ ले लेबे, कुछ ओहरिये सोथा कर लेबे, अपन हो जाए। अब बड़ा आर्डर देत ही मेहमान, हे कल मेहमान हो कल, और दुनिया के सास बाटिन है, जवन उन्हने बाटिन है, कितना दमादे के मानते हैं कि बेटवा को उतना नाई मानते, पतोहू को नाई मानते, लेकिन हमार सास हुए, अब काम अढ़ाई भे कल सरहज कहा तो हो कइले, बतावा कहाँ से घास उपारी है, समझ में ना का आया। सारे? हाँ? अबे तू घसी छोलत है यार? एक एक घास छोलत ही है, माल कोहड़वा हरे फैले, नहीं तो कोहड़वा के घसिए तोप ले। हाँ, और ये चलता है वहाँ। वो हर कहाँ जाबा, वो दूसरे खेतवा में जाबा छोले क्या? हाँ? तो हूँ सार, हमारा बा आगे या कुल घास बाट देखात ना, बिल्कुल ना छोल सकत है यार। अच्छा ही बतावा। हाँ? तोहार दीदी कैसे है? बस सारे नहीं तो उल्टा पलटा बता सारे। ये दीदी की एक तो हमार खून वैसे जाता बाटे है। अरे सारे जीजा है तो मजाक ना कर सकी। तो जी यही सारे मजाक करे के बात है। हाँ? तब कहाँ करी? हमार दीदी घरे हैं के बाटे? तो बलाहे ले न हो, बलाहे ले रत के मार मना लग जाए। अच्छा सरऊ, तोहार शादी होता है ने? हाँ। अब वही मना लगाया तू अपन, ऐसे समझा? करो ना। हाँ। सारे अपने दीदी के एक दिन वो भेज देता ना। सरवा तोरे दीदी के छोड़ देब हम, यह जान लेते। देख सारे, ते हमरे बहिनी के ऊपर जिन चढ़ा कर, ठीक बा? तोहरे बहिनी के ऊपर चढ़त है यही? हाँ? जैसे हम कई सारे उल्टा समझत है। हाँ। हमार कहा मतलब ई है, तोहार दीदी हमें जब अपन अखिया मार रहे बहुत मस्त लागत रहा। तब भाई सरऊ तू सुखाना जात है जाना। कहत ही है कि दुलहिन आवे वाली बाटे, बियाह परा बाटे, थोड़ खाए पिए जा, मोटाए जा, जने दुलहिन देखाई। ते सारे उल्टे पुल्टे बात बोलत है। अच्छा, चला, हम ना देख, हम, मतलब, हमार दुलहिन हमें ना देखे, ठीक? हाँ। तू जाके देख ली हमरे दुलहिन के। तोहार दुलहिन हमार सरहज लगे, ओका देखा तो कुछ सरहज लागत, मजाक कैली है सारे। हाँ? और का? मजाक कैले बा? मजाक बढ़िया से पकड़ के का हो सड़ुआई, अपने हिसाब से खूब बढ़िया से मजाक करा। अब मजाक ही मजाक, हमार मन आगे बढ़ गया, अगर पट गई तब? तब हम उहाँ चला जा तोहरे खिए ना। हाँ। तोहरे दीदी अपने के लगे। बहनिया के लिए लेबे। तोहरे दीदी के लगे सारे। सारा उ नहीं तो आज बाटे ने। हट सारे हमें, हमें हाँ, छोड़, छोड़ सारे। ए मेहमान। का अम्मा? काई भा भैया? कहाँ घास बाटे में? माई कई दिन कुल छोल देनी, कुल जवन रहा छोल दे। साफ कह दे बाटी। ई सरवा कोहड़वा, कोहड़वा मारत रहा फरसवा। पापा, हाँ? तोहार बहुत इज्जत होत बा। अब भाई का देखत है, अगवा देखबा तब कहबे। हाँ, समय घटाए, घटाए एकदम लकड़िए बना जाता। चुप रहे बच्ची। चुप रहो। नतिया, चुप रहो, जा खेलिया तू। तू जा खेलिया, जा। मेहमान। हाँ? बड़ा नगद के साफ। हाँ। कितना बढ़िया साफ कह दे अम्मा, अब घसिया आए कुल धरे बोकरिए खियाए दे। हाँ? बोकरिए पता नहीं खात है कि नहीं। हाँ? खात बा, बोकरी खात है। खात, छोड़ के ना आई गई ने। पेटवा खूब फूला है, हाँ। भैया रे। ए मेहमान। हाँ। भैया, एक काम और रह रहा। बतावा अम्मा। कह दे जीजा, तू तो हमार बड़ा जीजा है, कह दे आराम से, कह दे। ये देखा मेहमान, हाँ। हमरे दुल्हनिया बा ना, तो एहर ओहर दुआरे मुहारे नाहीं निकरता। हाँ। इतना घूंघट काल लेती, न कहाँ निकर पावे। हाँ, देखा निकरते नहीं। हाँ। आउ हमहूँ जानत ह, जाइत ह आसाराम के यहाँ, उनकर हम परम भक्त है। हाँ, हम कंठी ले हैं। शिष्य है हो। शिष्य है, हम कंठी ले हैं। हाँ, ये देखा, हे या। कहत रहे माई हाँ, हाँ, हाँ। कहत रहे, सुना पहले हमारे बात जीजा। नहीं जो। हाँ, ले, ले, बोल। ना, जाना? हाँ। उहई मेहमान, रच के छेड़िया लेड़ी करे बाटे है। हाँ। काला वैसे रहे आज। फेंक देता मेहमान रच के भैया। हाँ, फेंक दे। वही ताल खेतवा में जाना? फेंक दे। हे जे। हाँ। आसाराम के लगे माई मार गई रही ने। हाँ। आसाराम अब मुड़वा तरह करके गड़िया ऊपरा करे रहे। हाँ। हम गए, हम चिन्ह न पावत रहे। आ का बिटिया पापा? हाँ। बहनिया ठीक है? कब आए हैं? आ कुछ ना। बड़ा कदर होत है। का भल माई, कोनो काम रहा का? उहे छेड़िया लेड़ी करे अरे रही है। कह दिहन, काहे ना करियन। मोट मोट चैन पैबा। हाँ, बड़ा जीजा है, ना करिन के करे। नहीं, हम कहत हे। तो मेहमान फेंक दिया, हम चलते हैं। हाँ, जा माई फेंक दे। जल्दी आया जाना। ठीक, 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 ए दीदी, ठीक बा। इनकर बहिनी कैसे बा? अरे, एकदम चकाचक भाग गेले दू तीन दैया। हाँ? हाँ। हाँ ना। ए, आज हम सपना देखे रहे ना। हाँ? पहले सुनबा। हाँ। एक सपना देखल चल। एनकर बहिनिया ने कुसुमवा, हाँ। बिना बियाहे ना, मैं 10 में पढ़ा, ओकरे लड़िका होएगा। उहे कहा तही ने, जीजा। कोई गलत? रतिया मोबाइल कर रहे थे। अरे, ए, ज्योति जाने। कैसे तू हंसत है? दुल्हनिया, हाँ। चंदन, आज हम सपना देखे हैं। का? जब तोहार छोटकी बहिनी मनीषवा ने, हाँ। जना ओकरे आज पाँच छह लड़के संघाई भयन है, बिना बियाहे के। चल, सार के देख, मजाक जिन करा कर, ठीक बा? फालतू जिन बोलल करा। मजाक करबा सरो तो मजाक न करब, इन्हें छोड़ देब। हाँ, अरे हाँ, छोड़ देबा तो यार, हम चमड़िया ना घींची लेबे, हाँ, छोड़ देबा। छोड़ न देबे, यही बतावे। हे जीजा, हाँ? ऐसन करता ना, हाँ। 10 रुपये ले होता दे देता ना। हाँ? 10 रुपये दे देता, जीजा है, दे देता। छोटका नान, 1000 के नोट है। 1000 नोट है? हाँ। दे देता जीजा, हम छुट्टा कराई दे देते हैं। अच्छा, जा, जवन खाए खोए खाए ले, हम गूगल पे कर दे। गूगल पे नंबर भेज दे, हाँ? हाँ, हाँ। हे दीदी, जीजा बहुत अच्छा है। और का? जीजा, ऐसन करा ना, अपने बहिनी की अब हमरे साथ कराई दीजिए। भग सारे नहीं। जा सारा खूब खा ले, गूगल पे कर, मोबाइल लेहन ना आई। एक बात बा। का? तू लिया ये हमें एक ठटवारी करावे, कहू बड़ी इज्जत हो, चैन पउबा, मौर और बनवा, कहू बख्शीश पउबा, ये जोन्हरी छोली चली, छेड़ी के नेड़ी बहाई, बांस काटी, हाँ? ये करावे लिया ये हो? अरे चुप रहता। अरे अकेले हया, हाँ। हाँ? अब इन छोटकी के बियाह साथ अकेले हया, हाँ। तब तोहार मान जान हो तब अच्छे से रहा। देखा कुछ पाव के सोना 75 में गयल, सोना पाव खातिर कुछ करे हाँ, कोई। हाँ। हे, हे, फरसा उठावा, चला। चली? हाँ। हे, चल। हे, हे, उ कई रास्ता ऐसे निकल चला। हे। हाँ, का? के दिने आए भबा हमें? अरे, अब बहन, ताज भतवान, ये कल बियाह बिताए, तब चला दुल्हन उल्हन देख के नगद सरहज मिलत है। अकेले सोवत है, कोठिए कोरिए खटिए ले चलब ना। अरे, तू हट। सजवक तेल ओल लेके आए बुको को भाई। इतना कह लिया ना, जइहन अपन बकरी ओकरी के छेड़ी ओड़ी के हगा मूत उठा लिहन, का करिहन? उहाँ बैठल बैठल गोहरा के नहीं मोटाए गल, पहिले कमर रहा, सज्जे कमरा जौनपुर के होइ गल, अजीब से होइ गल हुआँ। हमरे फुआ पतोहिया आइले, पता नहीं कहाँ गइल, उ त जहाँ मन तहाँ भदराइल रहले। का भला? आइबू बहिनी? हाँ, पा लगी, भौजी, आउ ठीक ठाक है? खुश रह, खुश रह। हाँ, ठीक है। आउ, ई का दू कौड़ी के साड़ी पहिले के थुआ लायक ना? अब बहिनी का करी, जवन रही उहन पहिरब, ठीक है। हाँ, उहे मतलब 100 रुपया वाला देख, हमारे 1000 के साड़ी है, या तो 1500 के काने में के है, ये तो चैन बनवले है, ये या दे। अरे तो जीजा जाबा रहिया कमात हैं, जनता उतार भैया, हम अपने ये तो एक कड़वा 500 के हउवे। ये बने देबू फुआ ना आइल है, तोके भेजले से? उनका गोड़े में बहिनी ना ऑपरेशन भला हुआ, शीशा धसियल रहल, हाँ। वही भा। तबे ना आईनी है? नाही, उनका ई नहीं। का पहिले ही लोकल सोकल है? अब का करी बहिनी दीदी, जानत हऊ, अब हमरे जवन रही उहे न पहिना। हाँ, जवन रहे तउने पहिरब। अब जानत हऊ, पिए खाए वाला पी के उलट जात हन, का करब? हे दे, हई ने, ई ने पता है रे, 30,000 के, तै का जनबी? अरे, तो नंदोई कमात है। का? मम्मी, चाची फोन आ रहा है, अब जौन का तो बात बतिया लिया। अरे, जौन कुल लइका आए हुए, कुल ना। का? मंगनी के। का? सड़िया और ये बलवा और ये अरे, कुकुरा चुप रे। अरे, मांगा तन का चुप रही। हे दीदी, कहत रहलू है। भाग, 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 भाग। हे दीदी, कहत रहलू है, सोनवा का 30,000 का है, सड़िया इतने का है, कंगनवा का, को मांग के पहिरत रहलू का हो, मंगनवा, जा जरूर पहिर के मांग के का? मांग के ना पहिरत रानी, उ हमार कबो पहिले, उनकर हम कबो पहिले। तोरे का, का अच्छे बतियावत हूँ बहुते। अरे देख ले ली औकात, हाय, हाय, देख ले ली औकात। हाँ, का देख ले छक्कवन की नहीं करत हूँ। हमार देखत कहत हूँ कि ना निक है। ई तो फुलपतवा पर के हो। हाँ, फुलपतवा पर का हो, कहे ठेलवा पर का हो, तो मांग के तो ना न लेके आए हैं कि जे आवत का, अरे मांग के लेके गइल। अपने सीना जोरई देखाए, चाहे जैसे पहिरी। लड़े बैठल है ने, कुट, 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 कुट खाली। लड़े बैठल है, तोहई तो अइलू लगलू कहा है। तोसे निक त हमार भौजइये हउवे। तो बोला ला भौजइया के। हाँ, कनी कहाँ गइल हउवे, लौकतू ना हउवे। गइल है कतौ बकरी सकरी के चारा पानी काटे। हाँ, चारा पानी। ओहो बहिनी, काहे बुआ ना, तू कहाँ से आ गेलू? अब कहा दिन के गोड़े में ऑपरेशन भला तबो। हाँ। ओहो बहिनी। का है? अरे बापा, जैसे बादर गरजत है, अब मंगनी के चंगनी अरे, पहिर के अरे, आई ते बाटे। कहाँ गेले अपन मानुष की नहीं, फिर ये। चाची, खानू फोन 10 बेरी आवत है। का करे फोन कइले रे? बतला ले, पता लागे। हमरे पीकर वो तना, पीकर त ना है ने? नहीं बाटे। अरे पीकरवा, पीकरवा कम कइ दे। अरे नहीं। हेलो। अरे बतिया बहिनी, बतिया, बतिया। हाँ, हेलो देवरनिया। हमसे दांत मत चियारा खुरपा के तरे। ई सोच ले, हम तोहरे मतिन जैसे चार ठे अगर बेवकूफ बनावे वाला मिल जाना, त आइली गइली हम पार हो गइली, सोच ले है। ई बतावा, मार, तू बाद में ना लेके आवे के। पहले इधरिया हमसे बतियावा। ई बतावा, कहलू बहिनी हम सबेरे आ जाब, हमार सिकड़ी, हमार मंगलसूत्र, इतना तक कि हमार साड़ी। अब बतावा, हम अपने नैहरे जाए कइला, आ जौन बोरवा में भर के बैगवा हमार लेके गइल हो, इज्जत से बैगवा दे दा हमार, आ नाहीं तो के बेइज्जत कर देब आई तो वहाँ, ई सोच ले है। बहुत जल्दी लेके आ जा। हाँ, दीदी। ए, रख, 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 दे दे। नहीं, नहीं, हमार काने में का देखा, मैल ना होए के पाई। हम हीरा के उ बनवौले रहली, तोहार मुँह देख के दे देहली। उ तोके पतो कितने का ओकर कीमत, तू का जानबू बैल इंसान। कौने नक्षत्र में पैदा वाला कुकुरा? हम जल्दी देहा, नहीं तो ओकर बाद हम आवती बताइब तोके। अच्छा ठीक है, रखा, रखा, रखा। अब मांग के पहने कर। इहे मांगत ना जिंदगी जाई इनका। का हो दीदी? अरे चाची, ये कहाँ पहुँच गए? अरे चाची ना है रे, मामी तो है। अच्छा, ना हाँ। समझी ना जाए का? अच्छा, ई बतावा। हाँ। कैसे ना, कैसे करत रहलू? की कर फोन रहलो तो घर में हमरे चाची फोन आ रहा है। ई ना, तोका चाची कह दे। ए दीदी, आ? घर में? मांग पहने हैं। हम कहा था ना, तोर ना निखा। मांग के पहले बच्ची? मांग पहने हैं, फोन के रहे, पहुँचाई दे हमार। को ए बहनी, जब अपने ना डला तो दूसरे का मंगनी का काम मांगा लो। जा। तोरे लाज शरम ना लगा था? अब मांग, वही हमहू सोचते दिया, कैसे बड़ा बदलल बदलल लंबी बाल कुल मांगे हैं। मांग के। अच्छा, आई हीरा के कंगन पहन के मंगली का। अरे बताई ने। हाँ। का? नहीं, नहीं, बोला, बोला। आते बोल, बोल। पकड़ाई गई थी। साड़ी मांगो के पैर के आली। का भला? कुछ ना, का कहा तू? ए अम्मा, हाँ? जब तोरे बिटिया के जब ना अटत हो, तो दूसरे का का मांग मांग के पहिनत हउआ? मांग के बतावा लेके आई रहुआ, भाई बेचारा लड़का के आवत है? हमरा बोरा, बोरा। हमरे बिटिया के ऐसन बात ना आवे, सब केतना बोरा के बोरा बा, देखात बा, सब गलत समझत है। कुछ ना जानी, फोन आ रहा, फोनो फेर लगाई क्या? अरे हे कंचनवा। केकर फोन आ रहा? जाति के कुल मांग मांग पहिने हइन। अरे बेटवा, देरानी जेठानी में अपन उनकर पहिली, उनकर पहिली घरे में चलत है। ए बूढ़ा, मुजवरी मत किया, उनका बेटवा इतना बढ़िया कुल पोल पट्टी तो दिया था बढ़िया से। गनेला हऊ का जाना ए बच्ची, बड़ी खुशी तोरे घरे मांग मांग के खनो बनला ना? हाँ, कुल जात है नून के, हियाँ से तेल उनके, हियाँ से आलू उनके। भाग रे, भाग, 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 भाग। अरे देखा, हरदम मारत रहा। जब सच्चाई बताओ तो कैसे मरचा तो हला? तो सच्चाई बतावा, तू है बोलत हूँ। अरे का बोलत है ला, का मुजवरी बतियावत हऊ? बिटिया के ये सौर सिखौले आओ, तो सौर सिखाए है, हैं? मने देरान जेठानी के मांग के पहिरत नहीं? तो का ऐसा ना कि तो कह के सच्चाई आवे के चाहिए ना? और फोन टन टन उले बाइन, फोन पे फोन चपले बाइन, अपन ना सड़िया दे दे तू काहे ना? वो 100 रुपया वाला पहिन के कवन जरूरी रहल मंगनी के, मांग के? चुप रहो बिटिया। जाए लगब ने तो हमें दे दिए। बिटिया जाए लगबू ना तो हम पाँच छह ठे बनारसी रखे है, और आठ नौ ठो ऐसन है, पूरे ऐसन रखे है। कहाँ गए बिटुआ पापा? अच्छा, छेड़िया के हम जात ही ने। हाँ, हाँ, चलो। चलो, ठीक बाटे। वाह रे बूढ़ा, वाह। जैसन बाऊ, वैसन बिटिया पलले बाऊ, जैसन बाऊ, बढ़िया बाऊ, बनल रहा, भगवान करा। जैसे माई वैसे दिया, जैसे काकर वैसे दिया, कौनो दिक्कत ना है। और के ई ना अच्छा राय ना देत हो कि हाँ, मतलब कि तू अपन घर दुआर चेत, केहू को मंगनी मत मांग, तोरे लुगरी है, लुगरी पहन के, ई कुल मतारी राय अरे बहिनी, नैहरा ससुरा दुनिया जाए लगत तो उनकर मांग लेथिन, उनकर मांग लेथिन। हम तो ना केहू को मांगीला। हम तो कुछ ना मांगीला, हम तो कबो देबो ना करबो, हम तो नैहरे के पहन के आईला। बड़ी धन्ना सेठ ही हऊ ना। ये है। तो मंगनी का का करब, भौकाल चापा जा, हम अगर नमक रोटी खातिर का कर केहू से कही कि हम घी रोटी चापत है, तो जवाना वही में खुश रही ना। चलो चुप रहा। हाँ, हमार दमाद आए, जना बेचारा कुल संभार देता, शादी ब्याह दमाद ना, घर का नौकर आ। नौकर। हाँ। के नौकर आए भौजी? तार जीजा। का भा? नीक बान, जैसन बान, ठीक बान। का कहत है? उहे जवन कुल करत है ना, ओई बारे इनका छछरी बरत है। हम छछरी ना बोलतो। अच्छा बताओ, एक लेबर के पैसा बचल है ना? हाँ। लेबर के पैसा हाँ, तो? का भा? ना कहबू कि भतारक फोन कइ दे, हाँ, एक हमरे मेहमान के धोते कोती बतिया बताऊ बे, तोन्ने का भा, बात साफ बता। तोहार बहिन जौन आइल है, हाँ। जौन मंगनी का मंगलसूत्र, मंगनी का सिकड़ी, मंगनी का साड़ी, मंगनी का चूड़ी, मंगनी का कुत, मंगनी का दुल्हवो न लेके आइल हो तो बुढ़वा। तब भाई सरवा उ बतावा, उ तू अपने आप बहुत जनावत है। अरे, तोहार जीजा। गाँव हम कहे भर लेहस तोहार। सुना पहले, हम कहे जीजा 10 रुपये तक आते हैं, 2000 के नोट आ, 1000 के नोट आ, छोटा ना आए, गूगल पे चलावत है। बुढ़ाई में गूगल पे चलाई है। कहत हन तू जा, खाए लिए जवन खाए को, हम गूगल पे भेज देबे। हमार मेहमान भाई जवन तक कुछ कह देत बा ना, नए नए बैठर। तो ऐसा करा ना, अपने मेहमान, कहाँ बाटे नु, कहाँ अपने बाटे? मेहमान से कह दे, तू मोरिया में हमार दू चार ठे साड़ी धो देतन। धोबी के पैसा चला, बच गया। उहो कह दे तो धो ठीक है, तो धो देंगे। कहाँ बाटे? प्रेम से रहतू ना तो उहो धोवाई दे। कतो है फरसा उरसा खंदा तो ना। जात ही देखत ही। जा, कह, कहाँ है? बताई दे इनका, ओ सार हमार ना। ए, कह दे हमार सड़िया दू चार ठे धो दे। इनका संदेश दे दे, जा। नहीं, हमार मत, बूढ़ा के अपने धो देंगे, उनके तोरे बूढ़ा। हमार का, हम तो कुछ नहाए के लिए जब फेंक देब उनके ऊपर धो जाई। आ, एक तो जिन खबड़ा हला। हाँ। बैठी रहा, बैठी रहा आराम से। राज करा, हम जात है। राज का करा बूढ़ा, जा दमाद खोज ले उ नौकर। जिंदगी नरक होइगी, कतौ घास छोला, कतौ बांस काटा, कतौ छेड़ी के लेड़ी बहावा। बतावा, दमादे कितनी बड़ी इज्जत है। तो कहते नंदोई, ऐतन के बोझवा उठाए दे। बतावा, आ यही एक दिन राण आ रहे हैं, कहत रहे बड़ी इज्जत होए, हाँ, बड़ी इज्जत होए, भात खिया दे, चैन पउए। बतावा, लेड़ी बहावत ही हम, बतावा, छेड़ी के। का हो? हाँ? का करते है? हाँ, लेड़ी बहाई दे। हाँ। अरे सारे, ई पगड़िए कहाँ पा रहे? के? पगड़िए, पगड़िए गमछवा। ये का सारे तू का करबे? हम कतौ पाए रहा हो, पाए रहे, खरीदे तरह हमसे भिखारी समझता है तू? नहीं पाए रहे, हम गए रहे, ये चुराइ लिया रहे। हाँ, तब देखा। तब सारे ने। ई शर्टवा कहाँ से पाए रहा सार हमार? ये कबाड़े में मिला, ले जात रहा, उसे पोछे उछे ये के। हमें लगा सरवा लुंगियो पाए बाटे, इसे पहने पाए ना बाटे। कबाड़े मुँह फेंके रहा था ना, अरे, जात उठा लिया, अरे सारे, 50,000 काढ़ रहा। अरे सारे, तै हमार औलाद है कि गदहा का औलाद है? गदहा। तोहरे औलाद है, जवन हकीकत बा, उ बतावत है। तोहार बहनिया बता सकत केकर औलाद है, समझा? ठीक बा? ए, सारी चप्पल हमें लागत कुछ मांगे होंगे है या का? हाँ। हाँ, तो कुल मांगे, पगड़ियो गड़ी कुल। कलमियो ले है, बढ़िया पढ़त रहो, पढ़त अरे सारे पढ़े। गिरी रही पाई गन। अल्ली बे ओरी कब मिलबे गोरी, अल्ली बे आलमा कब मिलबा बालमा। हाँ, आलमा बालमा करबा भाई। हाँ, चल हम सार बतावे। अरे सरऊ सीधा सीधा बहनोई पाए बाटा खटाए ले। 10 रुपये मांगे लागे कासे गूगल पे और गए दुकानी मोबाइल नहीं बाटे इनके पास। सुनो अब राजू, गए दुकानी खाए है, ओकरे बाद फिर हम कहे जीजा फोन लगाओ तुम जीजा के मोबाइल स्विच ऑफ। मोबाइल ही कहा तो जिस नंबर उठा करना चाहते हो अभी बहुत दूरी बा। हाँ, कमर छेद के नीचे बा। हाँ, तुहे का कह जाता फिर बर्तन माज के आए हैं। सरऊ खोरी लेके भीख मांगता तू जाना। भीख ना जब आई है। तू खुद मांगत है कुल पहिरे या भीख मांग मांग। के सार कहत रहा? हम कहत है सारे। हम कहत है। यो कहत है। बस सारे, तै हमारा औलाद ना है। तब केकर है? तै गदहा का औलाद है, बंदर का औलाद है। मम्मी कुल मांग पहिने बाटे। कुत्ता का औलाद का? हाँ। उहो मांग पहिरे ना, तब हमार भौजइये कहते ही रही। एकर सारे दिमाग ना है सही, समझे? ऊपर नीचे कुल मांग पहिने। ऐसे कुछ बेर में आओ बाओ बक्के लागत है। भागे। आओ बाओ ना, इस बात सही कहत रहा। भागे से। सर, नटवा सही कहती, हमें सरवा लागत लुंगिये को पचारे से काढ़े या का? अरे सरवा तै रहा देबे कि चला जाए। ए मेहमान। आ गए मेहमान। ए माई रे। का बेटवा? ई सरवा ना कुल मंगता ही के पहिरे कपड़ा लत्ता रे। चल पहिरे दे, जाए दे। का कहत हूँ? कहत रहे। हाँ। रच के हमार चप्पल फाट गया बाटे है, टूट गया बा। हाँ। उहे जाता रच के हम सियवाइ लियावता, आउ एखे हमारे ब्लाउजो सिया एक बार, आ दुलहिन रच के कपड़ा सपड़ा धरे अगर जीजा, रह जा। दुलहिन रच के नहाए के कपड़ा धरे हैं, पछाड़ देता तनी। सुहू तू बतावा, हमें कपड़ा धोई तोहार, तोहरे पतोहिए के धोई, हम धोबी यही। हाँ? अब जाई चप्पल सियाई तोहार, हम का समझाता हूँ मैं तू, हाँ? इतना गिरे है का हम? सुना मेहमान। तोहार बिटिया बजा दे, का चला बड़ी इज्जत होए, सोने चैन पउबे, तोहरे सारे बियाह पर बाटे, मौर उर बनो पद हाथ पउबे, ओकरे लालची पर रहे हैं। हाँ, हगई गाड़ ना लीले बेल। ए दामाद। ऐसे सरल सुखा गया बता। ए दामाद, सुना, इतना नीक हम तोहई पाए रहे, बढ़िया से दामाद। बहुत खातिर करता हूँ। आजय राज न बाबय राज, हाँ। मुड़ मुड़ाए हम दामादय राज, इतना बढ़िया तोहरे राज में हम बहुत खातिर करता हूँ। जाना। ए नटवा, भटवा। जाई तब हम करवाए लेबा। ए भटवा। करवाए लेबे। ए नटवा। का बाबा? कहाँ के तोर मम्मी बे? ओए बाटे। अबे एक क्षण अरे नटवा। बर्तन माजत है। सुना, हाँ? कपड़ा ना धो, हाँ। अब तोहरे बिटिया के धो। समझो? अब मोई मोई के मारा। बुलावा धोवा। कहाँ गए रे? का हो? यहाँ आते। हाँ। इतना बेरिल तो बड़ा बढ़िया से करा। बड़ा बढ़िया काम। का बिटिया पापा? अरे बिटुआ कमाई। अरे हे बहिनी है। अरे हे। का? अरे कुल मंगताई के पहिरे है का रे? देख माई मंगनी का था, हमें का था पता है पर पहले, हाँ? तने टवा गलत बताए भटवा। ये लत मरुआ खोले तू ये मंगनी कतार झूठे लिया, सुना? ऐसन करा, अब तू निकला से। देखा वो सराजिया कुछ बोले जिनने। सराजी आवे, चाहे तलहोनी आवे, चाहे जे आवे, हम एक क्षण भौजी आओ। चला तू घरा। आओ, ई सरवा मंगताई के पहिरे कपड़ा घरा चला, घरा चला, वो मार मारत तो है, वो मार मारत तो है ना। का भौजी जा? ए, इधर आ। ए मामी, ए। हे क्या? बताई? यहाँ, यहाँ। ए जीजा, एक हमार काम कर दे, बड़ा निक करता। हाँ, तू बतावा। कभी बाथरूम में दूसरे साड़ी कचार दे। दूसरी कछार साड़ी? दे, कछार दे। कछार दे। अब ए अम्मा, चप्पल सियलू? चप्पल बताए था, सड़ियो बताए रहे, पछार। हाँ, सड़िया सुना, हाँ। अब ओकर ना धोआउब हम। हाँ। अब इन्हें ले चलते धो, इन्हें ले चलते धो। हाँ, हाँ, इन्हें धो। मामी, एक बात बताई? हाँ। इनका नाम घरे वाला ना खड़ंजा है। खड़ंजा के खटाका? उहे जवन समझ ले, खटाका खड़ंजा। दतहिया, एक दतहिया चली जात ने। दतहिया? सब गाँव में दतहिया कहा है। अरे तोहरे केकर हा? ये हम तय बता सकत है, तय बता सकत केकर है, हमार सार होते थे। दतहिया का वो? समझो? ए बच्ची, ले, चल, बहुत जल्दी, निकल से। निकल जाओ, कैसे निकल, नहीं रे हमरा? निकल से, चल, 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 घरे तोका पिटाई। तोहार साड़िया ना धो, तोहार साड़िया ना धो, बे नहीं धो। हाँ, भाई, लैट्रिन धो एकरा। बेटा, अब जा, बहुत जा। चल, चल। ए जीजा। अरे गोबरा भैंसिया, गोबरा। चल, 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 चल। अरे जीजा, अरे हमारे कहाँ? अरे हाँ, हाँ, हाँ। ई सरवा लागा साइकिलिया मांग के लेके आए का? राउर रोपगर मनाई हाँ, है। लागत ऐसे ही। कहो, सिधाई फायदा उठे, बांस काटे, छेनी के लेनी बहावा, जौन घास काटे, इनका लुगा, इनका लुगा पछाड़, इनका चली, हम चप्पल अरे सिलाई। भैंसिया हगले उ हम कुल पहिरे में देखा था, साइकिलिया मांग के लेके आए बे। अरे सारे तोहार बाप यही दे रहन, उनका ससुर के जुहान ना आया। सुना? हमरा भैंसिया हगले हो, ओके के फेंक हाँ, सारे फेंक के बहुत बढ़िया कदर कर सका। आज से दुआरे पे हम यहाँ ताकब न, थूकब न, आवे के का? ऐसा तो नौकर हमरे घरे रहा ना, झूठे के तू घरे का दामाद है, कहूँ में शर्म ना। ये बोल बम ज्यादा है, लेट मिले बे, चुरा ले। चुरा ले। अरे साले ते केकर लड़किया है, चलता ही आज ओका मुई मुई के मारा पूछब कि केकर लड़किया है। अरे सारे तोरे लड़किया है कि दूसरे के लड़किया है? टेस्ट करा रहे। तोर लड़किया है साले। बस सारे नहीं किए। बस सारे। बस तेरी बहन की। चलो, देख ले तो आपस के। देख ले तो आपस के। चलो, चलो। यह थुकम रहे मोह के। हाँ, जो सारे, जो, जो। ऐसे, ऐसे दवा हम बचाबो ना करी। कुत्ता नहीं तो आले ना घरे का दवा। सरवा जा, कुल चल घरे। मांग, मांग पहिरिया तो है। अरे मंगन चल घरे, चल। चल। आई हम फुकानु। आवा।